ए चाचा। वीडियो का भैया? यहाँ का बैठा है मर्दा, चला दुकानी बैठा, हमें सौदा दे। बैठ सारे, 10 मिनट सुस्ताए ले, जब तै आवे ले अतकाने रहा ले, अब सामान देत ही लग जाए। नहीं चाचा, हमें सौदा दे दे, हमें जाए को झिंगना के यहाँ दुआर करे, ओकर बाऊ खतम होइ गए। ओकर बाऊ खतम होइ गए? हाँ। का रे सारे, ओकर बाऊ कैसे खतम होइ गए? अब हम जानत है, वहीं चलब तबे न पता लागी। अरे सारे, अबहीं सुबेर मा कोयर काट के लेके आए, तब तक खतम कैसे होइ गए? अरे पूरा गाँव जात है दुआर करे, हमें सौदा दे, हम जाई मर्दवा। चल अच्छा, हम दुआरवा करे आई। सौदा दे दे हमें। आए अब्बे सौदा लइ जाए सारे, चल पहले दुआर के आई। चल अच्छा। अरे हमार बाबू, काहे इतने जल्दी छोड़ के चला गया हो? का झिंगन रोए रोए जान निकार देत है भैया, जनवा निकारे से न वापस आ जइहैं। अरे राजू, ई तो भगवान के रीत हो, आजन मरेन, बिहान और के मरी। चाचा, अबहिन तो मोर बियाहो सदिया ना भय रहा। अबे जेकर बाप मर जात हैं, सबकर सदिये बियाह ना भवे भैया, तोरो शादी बियाह कैसे होबे करी, घबरा मत, रड़ुए ना रहबे। भैया टेंशन मत ले, सबकर बाऊ मरत हैं, सब देख देख मनई बर्दाश्त करा ले भैया। सही कहत है भैया, आज हमार बाऊ मरा है, बिहान तो लोगन के बाऊ मरिहैं। अरे भैया, कैसे मरेन है तोर बाऊ? चाचा रोज दरुआ पियत रहन, ना कुछ होत रहा, आज लेकर रहन एक शीशी, एक गिलास पियन मरी गए। लाओ अच्छा, जितना बचल हो दरुआ हमने पी ले। हमार बाप मरा है, तू है दरुआ पिए। लाओ पी ले बे। घर में पैसा लागो दे दे, हम पी जाई ना। अरे मर्दवा, जाइए से। बस।